अरे मोरी गोहार, दैया रे महारानिया, ते ये कहाँ लेके चलो आवत हा? अरे गोहार अम्मा, ते कहाँ करे के बैठिया? तू ही महारानिया, जा पहले ते बता, ते पूरी सगली रोटी उठा ला, सगली भाजी उठा ला, ऐंठा दुआरे। अरे गोहार अम्मा, ते भाजी रोटी छोड़, ते ये पहले बताई नकली बार ते कसता लगाया? तू महारानिया, जब अब के नकली बारा दिखाती। ए तो अम्मा, ई नकली नुआ नहीं कहे, असली आए का? अरे दैजार, मूड़ मीस के नहाए आए हूँ, डाइया छूट गए, जूरा बांध लई हूँ डाई लगा के अबे। देख ले भैया बहनियारा, कैसा अम्मा मुँह बैठी, ये तनन के बुढ़िया ना। भैया बहनियारा, देख ले, ये का कौन तना रोटी बनाए हो, तो पूरी रोटी या भाजी उठा के ले आवा है दुआरे। ए अम्मा, तहूँ तो चाय पियत है दुआरे। तै महारानी, हम सौंज लगाए है भपकिया में, अबे मूड़ी मीस के नहाए आए हैं, हम तौना में चाय पियत हूँ दुआरे बैठ के ठप्पर छतिया तारे। ए अम्मा, अबे ना आयो तो मौका जाल लागत का लेने डा। महारानी, हाँ, भपकिया ही धरिया रोटी डेंगरा भर पूरी उठा ला गोलैया मा। ए अम्मा, पहले पाए कसो अच्छा बार बारी बांध के आ, नहीं नीक लगती है एको झलकरी दाई बनी बैठिया। महारानिया, बूढ़ आदमी के यही तान के बाल रहा थी। जल्दी से डाई लगा के जूरा बांध के आ, मत या को नहीं नीक लगती है राम दे के। चल, पहले रोटी धर के आ, टाठी में परस के खाए। ए अम्मा, तऊ जा पहले। तै महारानी मोर समझा लगा है, आय? ए अम्मा, मैं जात भीतर खा लई, राम दे की बार और जल्दी से अपन बांध वांध डाई लगा के। चल, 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 जल्दी से पहले भीतर जा, तीन रोटी लेके, ये सब उठा लाए, देखे, पाछे तक की रोटी कौन तन के बनी है, सबका दिखा दिया था। हाँ, जात हूँ अम्मा फिर। भैया बनियारा, मैं जात हूँ, भाजी रोटी खाए भीतर, देख ला, भाजी धरी ना, तुमहू के लागत ही ना, हाँ, लहसुन, लहसुन परी, कितनी नीकी, आवा, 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 तुमहू खा ला। कलुआ रे, डेहरी में बैठ के ना खाए, भीतरी जा। ए अम्मा, भीतर बैठ के आ खा, तो अब कल में खा लेंदे, हम ना मैं चिलवा। हाँ, तो खा ले, जल्दी से आ। अरे, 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 ये मिर्चा भरा। इतना जोरा खाओ जात है, हियन तक ये सुनात है, नम, नम, नम करत है। ए अम्मा, पानिया ढूंढत रहन, लोटिया बहु करू मिर्चा रहा हवे। अरे, घर मूड़ी कहाँ चली गई, कहाँ? आई, मिल गई, मिल गई। हाँ, बहु करू घर मूड़ी। एक ठो मूड़ी महू का बचा, दो न खा ली नी। अरे ना खा ले, तो मैं खाए ना दे दिया है, हाँ, उसका हम उतने टाइम से काय पर है मूड़ी, मूड़ी। दुआर देखे, मैं जात हूँ मूड़ बांधे। ए, मैं जात हूँ, हाँ, कल मखान नहीं देते, तो दंदा पारी है, हाँ, गुटका नहीं देते। राम, ते उतरत है कि नहीं उतरते, हैं? टिंगा में बैठा है, रब्बा में बिटिया का। ए अम्मा, मैं सिखवाता हूँ एक साइकिल। ते सिखवाता है कि जाता है लेवा के कहूँ? ए अम्मा, मैं साइकिल चलाने आ सीखती हूँ, हाँ, ते तो सीखे नहीं आई, तो ते लगाओ कि मैं ना सीखूँ। तो ही महारानी आ जाए, कहूँ मुँह के बल गिर जइहे, ना दांत सब टूट जइहे। ए अम्मा, चला लेन दे मुँह का फिर। और जल्दी से उतरा, नहीं बप्पा आई ना, मार के तुम्हें चौसा उधेल दे, तुम्हें देवी आ जाए हमारे नियन का। उतर पूछी, नहीं तो ये चक्कर में मुँह मार खा गई हूँ। हाँ, सही आ कहा था। जय अम्मा चल देने बोला उन्हें लोग, खूब साइकिल चलाई बे दिन भर। अरे बाप का का कहा? हाँ, ऐसी साइकिल ठाड़ कई दे आती है, नहीं कि तारा लगा दे, चाबी धर दे का तो लुका के। इनके सारा दिन टंगा रहा थे, यह साइकिल में चढ़ा रहा थे बाप की है। अम्मा, 10 तो रुपया दे दे, मैं कुर्रा ले आता, हम दो जने खा लेबे। चुप्पा, हाँ? बाल्टी उठावा, दूध धरा है, मैं दुई के लाई हूँ। चुप्पा बासी रोटी धरी है, मीस के खा चुप्पा। रुपया, कुर्रा। ए अम्मा, हमें नहीं नीक लगती है बासी रोटी, दूध सुबेरे से, हाँ? रह जाए तुम्हें, मैं तुम्हें डंडा खवाऊं, जाए कि तिर भूखे हूँ, लावत हूँ डंडा। पूछी, तया पर रोटी खाए, अम्मा भाग्यो, अम्मा डंडा ले आ गए, तू डंडा खा को तो उठा रहो। आई गुहारे, मैं जाऊं भीतर घुस जाऊं, नहीं अम्मा बहु मारी। आ रह जाए तुम्हें देवी, आजा चुचराहन सारा दिन खाइल चोला लेत ही बाय तरका से। अरे रुक, रुक, कहाँ भागा जात है, बिरिक लगात हो इसे। ए बड़ी माई, हट, हट, अम्मा आवत ही मारे। अरे गुलबिया, कहाँ कर रही है? लड़का बिटिया बहुत टेढ़ी बेढ़ी भाग रही हैं। ए जिज्जी, मैं का बताऊं अब तुमसे, सारा दिन बुढ़ौना परेशान करे रहते, दूसर लड़का बिटिया, तीसर इनका लड़का बिटियन का बप्पा। मैं ओधी आ रहा तो बहुत गुस्सा में लगा थी। अरे गुलबिया, गुस्सा ना करो, देखते नहीं हो हमें कलुआ कितना उपचीर मचा रहा है, कितना हम सही थे। है जिज्जी, बैठ जावा, तुमहूँ काहे खड़ी हो? है गुलबिया, दूध दुहि लायु का बाल्टी मा? थोड़ी से दूध तो दे दीने, हमें खुआवा उठे के। अरे जिज्जी, मैं खोवा उठ के दइ दें, दूध का करिहा तुम, 3 घंटा चूल्हा मा घुसी रहिहा। हाँ ठीक है, फिर खोवे दइ दीन, फिर मैं बनइहूँ बढ़िया गुजिया तो तुमहू का दइहूँ। अरे जिज्जी, तुम ना परेशान हो, बना खा लीन, जरूरी नहीं है कि मैं खोवे दें तो तुम गुजिया दइहा। गुलाबी, आज सविता नहीं दिखा रही, पता नहीं है कहाँ चली गई। अरे जिज्जी, अब सविता के हाल चाल ना पूछा, वह बेचारी बहुत परेशान ही। वही के आगे है ननंद, वो अपने ही मा परेशान ही लड़का बिटियन मा, और ननंद जिन्हा से आई है तो राम दे के लड़का बिटिया सब लेवा लाई, कुछ काम नहीं करती, एको टाक नहीं टाकती राम दे के। और नोई दइया तो वही के बहुत फांसी आए सविता के समय, जाड़ अपने कहे, काम अपने कहे। हाँ जिज्जी, पाँच छह ठा तो लड़का बिटिया लेवा लाई है, तीन चार ठा तो मूतत ही, तो राम दे के उनके घर मा कुकवाइन मचती है, गंधे मचत ही, कपड़ा नहीं देखा, मुता मुता सगले हाथ देखाते, राम दे के सफाई तो एको बंस नहीं है, इतना घिनामन लागत है कि मैं का बताऊं। तो वह नहीं कुछ कहती है सविता कि इंतन न करा करा। आए जिज्जी, उनका बुढ़ौना है ना, तो वह कुछ नहीं कहते, अपने बिटिया का प्यार करे थे, अपने बिटिया कने बोल रहा थे, मजाल यहाँ कुछ सांस ले लेवा। आई मोई दैया, हमारे ठाँ भैया इंतन का रिवाज नहीं है, हमें तो लागे साफ सफाई चाहिए, हमें बड़ा घिनापन लागत है। अरे जिज्जी, सबका घिनापन लागत है, लेकिन पता नहीं है कौन आदत उनके ननंद की है, ना पता कौन आदत नहीं है, कुछ सुनता ही नहीं है, वो जितना सिखाए सिखाए मरी जात ही। अरे रे रे, ओहो, बहुत मस्त जुगुल जोड़ा आज भैया, बड़ा दो हंसों का जोड़ा मढ़ रहा है दरबार। अरे आवा बिट्टी आवा, तुम्हरे तो बड़े कमी आ रही है, आवा तो निकर आवा बैठा। हाँ भौजी, का हाल चाल है? अरे बैठा भैया बैठा, फिर हाल चाल बतैबे। अरे भौजी, चला नहीं चले को बुलाऊन तुम्हें? आई गुहार भैया चौरा करत रहे, गुहार को ध्याने आनी है, ल्या तुम आ गयो, नहीं तो दिन बूड़ जात तो कह देती ले हमारे घर बुलाओ नहीं आई है। ऐसा ही आ बिट्टी हेलो आ गई। चला चला मौसी जल्दी से चली, नहीं राम दे के कुबियारा हुई जाइए फिर। भैया बहनी हरा, तुमहू तो जानते हो कि मोहल्लन मा आजकल बियाह काज का बुलौवन का मामला है, तो जाके तो परबे करी, तुमहू जात हुई है। हाँ, तो हमहू जाइत बुलौवन पूरा वीडियो। मौसी हमको नहीं कहे रहे तुम? आई भैया, मैं सबका कहे आई रही हूँ, उती हुई है। ऐसा का पर तेल मायन है, तो मैं कहूँ कि बीन बान के ले ले जल्दी से। देख भैया, ये चली अउती ना, तो कहत रही नहीं अउती, नहीं अउती। आवा मौसी, आवा, निकरी आवा, तुम्हरे इंतजारा होत है। आया आवा, बैठा जल्दी से भौजी हरा, जल्दी से। हाँ, बिना आओ ना आवा, तुम्हारा तो बहुत पता नहीं लागता। आई का करें भैया हरे, ध्यान आउ चट रही भैया हरे, आ पहुँची जल्दी जल्दी में आए। बैठ जा मौसी, बैठ जा। आए हाँ भैया, बैठे का तो हाबे, बैठ जाई। आए लावा भैया हरा, इंघे हमहू का बौका दे, हमहू बीनन। आए हाँ जिज्जी, ल्या तुमहू बीन ल्या थोई थरा, उत गोहूँ तो सब बीन गए, चौरे भरा बच रहे हैं। आई भौजी हरा, सुने सुने न बीना, कुछ गावा आवा त नीक लागत है। आए हाँ भैया, सही आ कहती हो, गुलाबिया हरा शुरू करा। आए मौसी, तुम ही उठा द्या गावा तो हम गवा लेबे फिर। आए मही का गावे का परी फिर, ठीक है तो फिर गवाया तो मैं गौती हूँ। हाँ ठीक है, हम गवाइबे, तुम गावा तो पहले। अरे राजा जना के को बगिया लगावे, अरे बगिया लगावे, अरे फूलेवा तोड़ने सीता जाए रानी के सोहागेवा। अरे के ओली तोड़े, दूसरे ओली टोरे, अरे तीसरे मा चुनेरिया राजे उनकी जाए रानी के सोहागेवा। अरे के ओली तोड़े, दूसरे ओली तोड़े, अरे तीसरे मा चुनेरिया राजे उनकी जाए रानी के सोहागेवा। अरे वही उई के निकेरे हैं राम, आया। ले अब यारे गा दीनौ, हाँ। देख ला, हमर चौरो बिन गे, तुम गा जो दीन हो। भई बहिनिहरा, वीडियो नीक लाग हो ना, तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कीन्हा। और भैया बहिनिहरा, पहली बार होए ना, तो चैनल को सब्सक्राइब कर लेनी है, ताकि यही तन के वीडियो अइहैं, अबे सब काज काम होए, तो देखे तुमहूँ, आवाज आए तुमहूँ।